ला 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 ला। हे हो, सुनत है? देखत हऊ बहिनी, कैसे बहिर होई हैं? लागत बा सुनाई नाहीं पड़त बा इनके, ये सब मोबाइल में डूबि गा हैं। हम कहत हई तोरे सुनाई नहीं पड़त बा? का हुआ रे मोटकी, बोल, हम बहुत बिजी है, हमरे पास टाइम नहीं न फालतू के। देखा, हमार देह तो जाला ना सुबेरे सुबेरे, बताई देत हई हम। का बढ़िया मूड फ्रेश कइके आए रहन हैं, एक दहिजरा के देख के तुरंत हमरे देहिया में तो आग लाग जात है, आग। हम कहत हई कल्ले में यार घूम जा, और ना ते अब्बे तहार और तोहरे मोबाइल के दोनों जने के दुर्दशा हम बनाई देबे, बताए रहन हैं। का बा रे मोटकी, का सबेरे सबेरे बकरी अस मुँह बनाए खड़ी है? बकरी अस मुँह तहार और तोहरे माई के है, हमार बकरी और भेड़ी अस मुँह नहीं ना। अच्छा ठीक है, बोल बोल बोल, कौने काम से आ है? हे झिनकुआ के बापा, हम का कहत हई, आज रखिया हुए तो चलते हमका हमरे नैहरवा लेके जौन बाटे रखिया बान्ही आइत अपने भैया के। कैसा नैहरे रे मोटकी, कौन जरूरत है अबहीं जाए का तोका? अभी तो आए है, चारो छह दिन नहीं भवा नैहरे सनी। ए, हम कहत हई, चला चला हमका लेके झिनकू के बापा, आज रखिया हुए, रखिया बांध देई अपने भैया कनी। सुन मोटकी, तोहरे नैहरे कुछ मिलत मिलावत हइये नहीं और राखी वाखी बांधे के जरूरत नहीं ना। अरे ओसे का होई गे, केहू के देहे लेहे से का होत है? अरे त्योहार त्योहार होत है, रक्षाबंधन के त्योहार है, तो चला राखी वाखी बांध आई। और ना कुछ मिले तो ना जैसे ना कुछ मिले। अब बहुत जब कुछ ना मिले तो खाती धोती सोती तो दइन दई है भैया हमार। धोती नहीं, अब्बे तुमका नौलखा हार दे दइहें तहार भैया भौजी मिली के। देन दाता है घर में, हमका मालूम नहीं न जैसे। तो हम बतावत हई कि ज्यादा कानून करे के जरूरत नहीं ना, जानो कि नहीं? हम तैयार हो जात हई और चलो हमका लेके हाली सनी। तो हुए ना कि अब की नवाई जाती है राखी बांधे, हम हर सनिए जाई थे राखी बांधे, तो अब की काहे न जाई भाई? बताओ बहिनी, गलत कहत हई? साल भर के बाद रखौनी के त्योहारे आवत है भाई बहन के, तो बहिनी रखियो बांधे न जाई? केचुआ के डर के मारा कि हमार भैया कुछ नियग न देइहें, हजार खांड दइन देइहें, तो हमरे कै दिन चले बहिनी? और जितना वो देइहें ना, ओकर दुगना तो हमार खर्चे लाग जात है। मुला त्योहार है, तो त्योहार करे के चाही प्रेम से। केहू के बहिनी देहे लेहे से कुछ नहीं होत है। कि धोती सोती दे देइहें बहिनी, दो चार छह महीना मुँह फाट चीटी जाए। हम जाने कहत हई बहिनी, बहुत मर्द देखेन दुनिया में, मुला एकरे निभौर काटे के तरे तरे। एका जान ला, ऐसा ललचिहा मर्द, ऐसा ललचिहा मर्द कि का बताई हम। अपने कमाई में तो कुछ जरूरत आटत नहीं कि अपना कमाई के कुछ बनाई लिए, चनाई लिए। जब देखा तो हमरे नैहरे, हमरे नैहरे से कुल इनका दई दिए। घर दुआर, खेत बारी, गहना गीठी, रुपया पैसा कुल हमरे नैहरे वाले दई दिए। ये केवल बहिनी खाए खाए और सोवे। अरे मोटकी, ई बताओ, हियाँ तो बिना एसी के एको सेकंड तय रहते नहीं। अरे नैहरे न एसी है, न कूलर है, न पंखा है, कैसे त हुआँ रह लिए थे? तो अब 1 घंटा खातिर पावर चला जाए, त मारा थे हमार जीव माठा कई दिए थे। तो अब का करी, नैहर हुए तो का ऐसे भाग आई कही तोरे घरे पंखा कूलर एसी नहीं ना तो हम रहबे न करब। हम पैदा भैन, बड़ी भैन, पढ़न लिखन, शादी बियाह भे, कुल तो हमार वहीं से निभा है कि यहीं शुरू से रहन है। वहाँ रहत है तो अपन खेते बारी, बाग बगीचा, दुआर मोहार, अगवार पिछवार अपन घूमत टहरत रही थे, तो उतना गर्मी का एहसास नहीं होता है। यहाँ बात तोहरे किया तो 24 घंटा हमका चुल्हिया में नहीं रहे के पड़त है, तो गर्मी न लागे हमरे? परेशानिया तो हमका होबे करत है बहिनी, का करी? अब जान ला कि अगर हुआँ तो रात हमका रुके के पड़ जात है, तो जान ला कि बहिनी मार होब जाब लाग जात है। पूरी रात बहिनी हमरे नींद नहीं आवत है, का जान ले। अब का करी, जब हुआँ आदत पड़ा रहा बहिनी, तब तो नहीं खलत रहा। मुला बहिनी अब आदत नहीं ना गर्मी में रहे का, तो बहिनी अब हमका खलत है। अब मुला एकरे मारे हम नैहर छोड़ देब बहिनी कि हमरे गर्मी लागत है, नैहर में न जाई? तब फुरे कहत हई बहिनी, नैहर में एसी कूलर कौनो चीज के जरूरतिये नहीं ना। बस महतारी, बाप, भाई, बहिन, सब बहिनी ऐसे अच्छे अच्छे नीके नीके बना रहे। हाँ, उन्हीं सोन एसी हुए, कूलर हुए, पंखा हुए, उन्हीं सोन कुल हुए बहिनी। आ झिनकू के बापा, उठिया, हम तो कहत हई चला रखौनिया बांध के और झट्टे फिर वापस होई जाए के होए। हाँ, हुआँ टीका छोड़ो दिन जात हई हम। देख मोटकी, हम तो कहत हई फालतू के हमार पैसा न फुकवा और राखी वाखी बांधे जाए के रहे देते। और अपने भैया से फोन कइ दे, चला अइहें, बन्हाए के चला जइहें। पाई मार के जे बैठ घर में। अच्छा, हमरा बहुत सलाह दिया के मन कहत है। हम नैहरे रखौनी मनावे न जाई। और ये एक एक तरिया ठूस ठूस और बैठ के मोबाइल लड़ावे वल्ले वल्ले। देख मोटकी, तोहरे नैहरेन के मनइन के देख के ना हमार मुड़वे खराब होइ जात है। यही के मारे हमार जाए के मन नहीं कहत तोहरे नैहरे। मुला तू माने नहीं हो, तू जब देखा तब जबरदस्ती करती रहत हो हमसनी। हमरे समझ में नहीं आवत, काव दई देत है तार माई, दादा, भाई, भौजाई, काव देत है तोका, काव लदावत है रे मोटकी? पिछले साल लइके गवा रहे राखी बन्हावे, काव लदाई दे रहे, हम तो नहीं देखेन है। 50 रुपल्ली हमका पकड़ाई दे रहे हैं, 50 रुपल्ली मनई लड़का बच्चा का नहीं देत है, वो क्यों है पकड़ाई देई हैं? ओसे दुगना तो हम रोज मावा वो विमल खाई के रोज थूक दीत है। हाँ? बतावा भैया, अब हम चली कम से कम 500 के गाड़ी में पेट्रोल डराई और 100-200 के रखौनी खरीदी, और भैया 800-900 के तो काजू कतरी मिलत है, ओका खरीदी। तो वही लागे इनका लाद के लइके जाई, इनके नैहरे रखौनी करावे, मिले के भैया 50 रुपल्ली। बतावा भैया, कवन जरूरत है रखौनी करे जाए का इनका? देखा, कानून करे के जरूरत नहीं ना ज्यादा, जाना कि नहीं? हाँ, हमार सखी सहेली सब जुटी में बटुरी होइहैं, और हम ना जाई राखी बांधे, यही गाँव में रही के। इहे कहीं, एका ना कहिए कि फलानी अउबे नहीं की राखी बांधे, इतनी घमंडिन होई गई। हमारे अम्मा बाबू सब भी नैहरे से लखत होइहैं, भैया हमार तो राह लखत होइहैं हमार बैठ के कि आज बहिनी अइहैं रखौनी बांधे। हमका बहुत रोकत है, नैहरे न जा, नैहरे न जा। और तुम्हार बहिन न आवे रखौनी बांधे तो तुमका कैसे लागे? बहुत घर भर माई पूत मिलके कूदत हो, आज बहिनी अइहैं, आज बहिनी अइहैं। ए मोटकी, हम ना तुम्हरे भाई बाप की नहीं, कंगाल नहीं ना हम कि अपने बहिन का कुछ देबे नहीं करी, नेगचार। ना हमार बहिन लइके अउती नहीं, ओके चौगुना हमरे लोग दीन जात है। आओ, तै का पावत है? देख मोटकी, हमार पिंड छोड़ दे, बताई दे रहेन तोका। और जे अपन भाड़ा किरावा लइ ले, अपन टैक्सी ओक्सी कइ ले, बसे वसे से, जौने से मन का ओसे चली जाए। अच्छा, हम आपन जाई बसे मा टेम्पू मा धक्का खाई, और तू बैठ के हियाँ मोबाइल लड़ावा पूरा दिन। तो ऐसे तरह भीड़ भाड़ चलत रहत है, बसे वसे में ठूसे के ठूसा भय रहत है, हलक जगहिया नहीं रहत। हाँ, हम पता कहाँ से हम आई जावे। का जब कहूँ जाए के होए तो इनके बहुत ज्ञान सूझत है, बहुत ज्ञान। अब इनके माई बहन के कहूँ जाए के होए, तब इनके कुल चकौती गुल होई जाए।